अरे दादा, बहुत मीठा है रे लरिकवे। अरे दादा हो, देखो गिरि गा लागत है भौजइये उजइये ललचात रही दूरवे से। अब नाई तुर पाइब मम्मी, खाए को तो कहो तुर तुर और गिरा दी खाए ले, लेकिन तो अब नाई तुरब। थक गए रे कुल। तब का कहूँ नाई थकबे, तू खा खाए नाई थके, लेकिन हमरे लोग तुर तुर थक गए। अच्छा, अब नाई तुरबो तुरे तो उतरि आओ। अबहीं ना उतरब मम्मी, चाहे जौन होए। इतना नीक लागत है पेड़वा पर। मम्मी और खाए को तो और कहो तो तुर दी रे मम्मी। अरे नाही रे, अब ना तुरे तारे, तोन्हरे उतरि अउते तो ज्यादा नीक रहा। काहे से जब घरा से चले लागन है तो भौजी लोग कहिहैं कि देखो दादा, अपन लड़कन परिकन लइके जात ही, वहाँ में पेड़ चढ़ा के तुरवायो ना, जौन आन्ही बौखम गिरी उहे बीने बयारी वायरिस। और कहूँ अगर उनके लोग आए परी तो ये कहिहैं, देखो अपने लड़कन का चढ़ाई के इतना कुल तुरवाए लिही। डेराओ ना मम्मी, अभी ना आई है मामी वामी, जानियो, अभी मामी वामी ना आई है मम्मी, सही कहा था घल्लुआ। अच्छा सुन, अगर आए परिहैं मामी वामी तोन्हन का, तो इहे कहि दिहो तोन्हरे कि है बयारी बहत रहा, वहीं गिरत रहा, वह बीनन है। नहीं तो इहे कहिहैं कि नैहरे आए के धन छे कर डारत ही, सारा आम अपने लइकन से तुराए डारे ही रोज। हाँ, हाँ रे मम्मी, ठीक है, ही जुड़ाए दे हमरे लोग का, अभी ना उतरब, नीक लागत है पेड़वा। ठीक है, अच्छा थोड़े देर और परा रहो तोन्हन। है नैहर का सुखा चैन राजा बड़ा नीक लागई, नैहर का सुखा चैन राजा बड़ा नीक लागई। जवन मजा नैहरे मा है, उ मजा ससुरे मा थोड़ो न है। मम्मी रे, थोड़े का और गाओ जब गौते है। अच्छा रे, नीक लागला तोन्हन का हमरो गनवा? हाँ। सुनो रे लड़कवे, जब तोन्हन का नीक लागत है हमार गाना, सुनाई था पूरा। ये दादा, आज खूब गज्जान ही मन मनसाइन करत ही। होती अखरिया ललकी दखिनहिया, पेड़े पर लड़कन का चढ़ाई के गाना गांग मजा लेत ही नैहरे में। अरे जीजी, सुनो काव गावत ही। हाँ हो जीजी। ऐसे ऊपरा मुहा कह के गाई रे लड़कवे। हाँ मम्मी, हाँ, ऐसे ऊपरा मुहा कह के गाओ। तोन्हरन का देख देख। हाँ, हाँ, हमरन का देख देख। हे नैहर का सुखा चैन राजा बड़ा नीक लागई, नैहर का सुखा चैन राजा बड़ा नीक लागई। ए मोरी मैया, नैहर के सुख भोगत ही, यही मारा निकरत है। तोहार लगई सासू, हमार लगई मम्मी, तोहार लगई सासू, हमार लगई मम्मी, लालन क लगई दादी राजा बड़ा बेकार लागई, लालन क लगई दादी राजा बड़ा बुरा लागई। नैहर क सुख चैन राजा बड़ा नीक लागई, तोहार लगई सासू, हमार सगई मम्मी, तोहार लगई सासू, हमार सगई मम्मी, लालन क लगई नानी राजा बड़ा नीक लागई, लालन क लगई रानी राजा बड़ा नीक लागई, नैहर क सुख चैन राजा बड़ा नीक लागई। ये मोरे मैया। अरे जीजी। वाह रे दतुला बहिनी वाह। हाँ, ई कब आए भौजी लोग? अरे वह जब तू गायू। अरे भौजी, है लड़िकवे कचवा रे, मम्मी गाओ, मम्मी गाओ, पेड़ पे चढ़ी के सुनब। तो हम कहेन दादा पेड़ पे चढ़ी के शौकिया था तो लोग गाई सुन ले। अच्छा बहिनी, तो खाली गनवे सुने करती तहार लड़िकवे शौकिया पेड़ पे चढ़ा रहे कि अमवो तूरे? अरे जाओ दखिनहा भौजी, का करे अमवा तुरिहैं, कुल मिलान ही बौखम गिरा है। इतना बढ़िया बढ़िया बयार बहत रहा, पुट्ट पुट्ट गिरा। अब एक झोंक गिरी भाई, अब चाहे खड़ी रहो 10 घंटा तो नाई गिरी, पहिले झोंका पहिले बयारी में गिरी भा कुल। देखो कितनी होशियार ही, जानत ही कि ठाढ़ी रही गिरी एक्को नाई, तो लाओ कह दी पहिले ही झोंका बयारी में कुल गिरी भाई। का बड़की भौजी वीडियो देखे वालन से हमार बुराई करत हियो? उनके लोग जानत हैं, पहिले ही आनी बौखा मा कुल गिरी भा है। अब चाहे जितना देर ठाढ़ी रहो भौजी, ये काम नाई गिरी, काहे से जौन गिरबे रहा उ गिरी भाई। अरे ये दतुला बहिनी, वनसे नाई के जीती बाती मा। हाँ, तब और का। बड़ा बढ़िया गाना गायू बहिनी, नैहर के सुख चैन राजा बड़ा नीक लागे। अरे भौजी, जब सुखा भोगी था तो गाइब नाई, आखिर तोहरे ही लोग भौजाई हो, तोहरे ही लोग के बल पर तो सुखा भोगी था। यह देखो फुसलाई हमरे लोग का। अरे उतरी आओ कुल मिला रे, अब एको गाना नाई सुनाई बुनाई, उतरी आओ। ये हमार बहिनी निहायत बंदरी सियाना पैदा करे हो दतुला बहिनी। अरे दादा, ऐसन कुल कूदे ई। अरे जिज्जी, सही जैसे बानर कूदे कुल। अरे ना भौजी, सरापो, बानर वानर ना कहो दादा, लइकन का हमरे भाईने हुआ तोहरे लोग का। अरे बहिनी, तो भाईने हुआ तो ठीक है, कूदिन तो बनर ऐसा है कुल मिला झप झप। मम्मी, ले चलो अपने कोठरी में धरो, रोज खावा जाई ना। हाँ, हाँ रे बाबू, अपने कोठरी में धर ले और क्यों ना पाई। अरे भौजी, लड़के हुआ काहे देवन है, सब जनी पैबू, काहे नहीं पैबू? अच्छा तो ठीक है बहिनी, हमरे लोग जात है और अत्ते बगिया मा लइके चलो अब घरे। हमरे लोग आइन गा है, वहीं से रखावा करब, अब तुहरा रखावा काम नाई है। अब आई बब्बा घरे तो दियो हमरे लोग खाब। अच्छा भौजी लोग जाओ, अच्छा टहर घूम लियो। आओ हो ललका दखिनहा, चलो हुआँ तक दूरे तक चला जाए तो। चलो जीजी। करिया चपरहवा का करे कहा लागे कि चलो कठरी में धई दो, रोज खाब। अब यहीं खाई के ओरवाइ दिया जात। अब चलो घरे बाँटो, उ का सुनाई गई कि अब चलो घरे तब दिहो। गलती होइ गा मम्मी, सही यहीं खा लिया जात, खतम होइ जात, मम्मी वे मांग ली। अरे अब पछताने होवत क्या, जब चिड़िया चुग गई खेत, अब का रे, अब तो देही परे घरे चलक बाद। कम से कम हिक्का भर के खाएन तो लै ना लेती, कै ठू ली हैं, एक एक ठू दिया। चलो रे लइका कुल मिला, रखाओ, छुट्टी मिला है, आही तीन तीन जनी बगिया में रखइहैं।